सड़ुआइन के बिल्कुल टच नाहीं किहे रहे, गाड़ी कितना पीछे हम गैप रहा, एकदम पीछे बैठे रहे, हम एकदम आगे बैठे रहे हैंडले पे। अरे चंडाहू, कुल तोहार हरकत जानी थी, जाना कि नाहीं, ओका समझाए हो रास्ता में। हमरे बिट्टी के फोन आवता। हेलो। हाँ दीदी। हाँ बिट्टी, कहाँ पहुँचू? हाँ दीदी, हम ढकवा पहुँच गए ही। 10 मिनट में चौराहा पहुँचे वाली यही। अच्छा, 10 मिनट। भेज दे तू दीदी। सुना हमार बात, सुना ध्यान से। हाँ। तू टोल टैक्स चौराहा पे खड़ी रहो यार, और कहूँ भटकू जिन, ठीक है? ठीक है। और तोहरे जीजा और सब जने गए हैं खेते में, खेत बनावत हैं, ठीक बा? आज धान लागे। ठीक है, क्यों जल्दी भेजा दीदी। हाँ, तो हम जाते हैं, हुआं से बोला के लियाउब, 10 मिनट के अंदर भेजब, ठीक है? ठीक है। ठीक बा, रखा। हमार बहिन आवत है, नदी गाड़ू हरे अपना हुआं गए खेत बनावत है, धान लगाई ही। पहिले जाई, इन्हें सब चीज भेज दे के दी, जा हमरे बहिन के लियाई और घामे में खड़ी होई बेचारी झुरात होई। का हमार हेलक सार, थक गया तू? अरे बाबू, का कहत है, बहुत तेज घाम लागत बा। तुहन घाम लागत, हमका से ना घाम लागत बा? अरे बाबू, तू पुरनिया मनई है, तोरे कहाँ घाम लागे? जल्दी उठ, जल्दी उठ, उठ जल्दी। हाथ बहावत कहत है, यहाँ हिंगा घाम लागत बा। अरे ससुर, ऊपरा फेंकत है, बाबू समझावा यार। का रे ननकवा, तै का करत है? फेंकत है बाबू खदिया। सही से बहाव, हाथ बहाव। अरे सरऊ, तोका ही मुड़वा फेंके के बा? तू कमवा करा पहिले। करत है राजू बाबू, मार देबे। देखे देखे ना, उहो खराब हो जात बाटे। हे छोटकऊ। हाँ। रच के चला हमरे साथे घरे। देखा तो अबे खेत में काम करता ही है। अरे काम धाम छोड़ा, जल्दी चला हमरे साथे, कुछ काम है जरूरी। चला। आवा। कहो हे। हाँ। ई तोर मेहरू पगलान बा का? का भा? कहाँ ओकर ले, ननकऊ ले जात बाटे उ? कौनो काम होए, कुछ ओकर लिपस्टिक उपिस्टिक मंगावे के होए। अतई का का करत रहत है? केस का का करत रही थे? हम जौन राती में सामान लावे को तो ओका हम लेके आई थे। छेना ओना ला खियाई तो ओका चाट वाट। यही तो करबे, मेहर गुलाम सारे। बाबू। हाँ। तू 2 मिनट रुका, हम पट्ट से आए। कहाँ जाते हैं? हम जाते हैं ना 2 नंबर करे। 2 नंबर ना है, तोरे पास बहुत बहाना बा। अच्छा, 1 नंबर। 1 नंबर तो जल्दी जा, तुरंत आए। बस बाबू, तुरंत ऐसे गए तो आँख मुनबा, पलक झपकबा, तुरंत वापस आ जा। जा, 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 जल्दी जा, तुरंत आ जा। सारन काम करे कहते ना, हमहिन बहावे के पड़े। घाम लागत है, ससुरन का बियाह करे, मेहरारू पहले निहारे टेंशन हो टोकली। आवा सारे मुंह न कर, बैठे रहा जब तक अउबे ना, तू खराब हो है। का भौजी, केस इतना अतुकान हो, बतिये का है? अरे अतुकान नहीं, हमार बहिन आवत है, समझा कि नहीं? टोल प्लाजा चौराहा पहुँचे वाली बाटे, जाओ का जल्दी से लिया के आवा। ठीक, जाते हैं। अरे हे नदी गाड़ू। का भवा? ऊपर पर रहनू, ऐसे चला जाबा, चाबी ना लेबा? जा लेके आओ, अच्छा जल्दी से। हाँ, रुका। जात हैं, चाबी लेके आई मार्केट, ओकरे बाद छोला चाउमीन, पूरा बाग वाग घुमाओ, पूरा एकदम मजा आ गया यार। जल्दी लेके आवा। हला। लावा, लावा, लावा। हे, हे, रुक, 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 का बात है? का बात है? हाँ? जात है हमार बहिनी के लिए, यहाँ टोल प्लाजा पे आवत है उ। तोहार बहिनी आवत यहाँ? हाँ, तब? तो उनका नहीं, हम जाब, ठीक बा, ये ना जाइए। नहीं, तू का करे जाबा? केस का करे जाबे? वो जात है ना। ये ना जाइए, हम जाब। देखा, तोहार नियत को ठीक ना है ना, तू जिन जा, हमार बहिनी के लिए भैया जाइही, जा। बात सुना बात, हमार सड़ुआइन है, तो उनका हम आने जाब। नहीं, जरूरत ना है बा। दुनिया भर की चिबिल्ली ना बजे, कल को उल्टा सीधा कुछ हो जाए ना, फिर हमार जिम्मेदारी रहे। हाँ, तू बहुत अच्छा कह दिया बा ना। अच्छा बतावा, हमार सड़ुआइन है, हमरे यहाँ आए, ओका कुछ हो जाए, तो हमरे ऊपर सब लगाई बात लक्षण ना। देखा, कबोधन जिन करा, उनका जाई दा, हट जा। चाबी दे, चाबी दे, चाबी दे। दे ससुर चाबी, जा, भागे से। ससुर जइया आने सड़ुआइन हमरे। सड़ुआइन हमार है, ओका आने हम जाब, ठीक बा? चट्टा हो तू ना जाओ, मुंडा हो, मुंडा फोड़ देब तोहर अब्बा हम। अरे तो मुंडा फोड़ देब, तुम लोग मुंडा कह देब। भगवती गाड़ू नाही तो। भगवती गाड़ू नहीं ते। अरे, दे दो का चबिया। चबिया दे देब। लखा जिन यार तू। एक काम करा, बाबू तोका बुलान खेते में जा। ठीक, तू जा, हम जात ही है। बाबू वहाँ घामे में बैठे हैं, ठीक बा? हाँ, तू जा, हम जात ही है। हम ले आए का तुरंत, हाँ? हाँ, हम आऊ चलब। तू कहाँ जाबू? पसेरी अस बाटू, बैठ लेबू, गाड़ी जगह न रहे। हाँ, तो तू कौन मारलम चाहे सा, हाँ, तो हाथी शरीर ले बाट्या। फालतू बात न कर, हम ले आए का होते यहाँ। मुंडाऊ जा, सही से ले आए का आया, ओका धक्का मुक्की ना मार्या। अरे, तो का उनका गोड़रावत के लेके आओ? हाँ, तोहार आदत जानी थी हम। तो गाड़ी पर आराम से बैठी रही है वो। आराम से बैठी रही, तू जानबूझ के धक्का मार दे, ताकि तोसे चिपक जाए। मूड ना खराब करे, इतना हमार नीयत गड़बड़ नहीं, ठीक बा? हाँ, जानता ही जा। तू नदी गाड़ू ना, हाथे भर धक माला, समझे? का करी, किस्मतिये हमार खोटी बे। अब बाबू अपन वही घामे में अटक मरे, चाहे जौन करे, हमसे ना मतलब, हम जाते ही गाँव खेलब। चल तई सड़ुआइन ले आई, जाउब, खूब मजा करब, ओका ले जाब, मेला घुमाउब, दर्शन कराउब, और चाउमीन, छोला, फुल्की खूब खियाउब, और गाड़ी पीछे बैठाउब, और ब्रेक बार बार मारब, जाइए हमरे टच हो देही में, और मजा आवे, आनंद आवे। चले राजा, आज त हमार जान एकदम जन्नत बा, मौज बा। भगवान कहाँ रहा तू, कहिए से हम मनावत रहे हमार सढ़ुआइन आवे। सढ़ुआइन कहाँ गइन, देखात नाई है, कहीं बाटी चौराहा पे। रुका, टोल टैक्स वक्त लगा देख लेइत है। अब एक तो नई नई है, भुलाउ गए होई। कतौ बहक जाए ना, नाई तो कुल गुड़ गोबर हो जाए। बस भैया, ये रोक द्या। कितना भा? ला। बताओ बे जीजा आए ना। दीदी कहिन भेजत अही तोरे जीजा के। रुका, फोन लगाई। आ गया जीजा। ऐसे चलबू मटक के जिया करी धक धक सढ़ुआइन, सढ़ुआइन चटनिया चाटा करा। अरे बस करा जीजा, बतावा इतना घाम लागत है, कहाँ रह गए रहे हैं? तोका देख के हमरे दिले में ना घंटी बाजे लाग है। सही में जीजा? हाँ, अरे हम गए खेते में धान लगावत रहे, हाँ। तब तक तोरे दीदी आइन, हाँ। अपने देवर के भेजत रहेन। हाँ। लेकिन ना, दोस्ती ने हमसे जान ला एकदम ना, तोका देखे तो हमार जियरा एकदम ना मजा आ जात है। हम कहे अपने सढ़ुआइन के हम आने जाब। हाँ। तोका आने खातिर ना तोरे दीदी से हम झगड़ा कर ले रहे। अच्छा। हाँ। तबे कहिन तोरे जीजा के ना भेजब, केहू और के भेजब। तू टेंशन ना ले, तुरंत बैठे। चला। देर ना करा, तुरंत गाड़ी बैठे। अच्छा ई बतावा। हाँ जीजा। चली चाट ओट खिया दे। हाँ जीजा, भूख लाग रही मरे। ये जना फेमस, हाँ। हाँ। उनके यहाँ चाट खाबू ना, बार बार खाबू, 1000 बार खाबू। चला तब जीजा, कहाँ कितना देर करता है? तोका ले आई चला पार्क में घुमाउब। चला। हाँ, और तोहर दीदी जाने न पावे। ठीक है, हम ना बताउब। हटा, हटा, स्टाइल में थोड़ा गाड़ी मोड़ी थे हम। या, बैठा, बैठा राजा, तोका ऐसन जगह घुमाउब ना, तू याद करबू। और देखा, 2 दिन में भागू ना, अब एक महीने रहू हमरे घरे। हाँ, हम रहबे। हाँ। अरे, उन्हें दीदी के थोड़ा समझा ले बस जीजा। तू ऐसन कि उनका शक ना हो पावे। ठीक है। हाँ, बैठा। चली? चला। हमार मना नाई घात बा। अरे जीजा, चला मजाक जिन करा, चला चाट खियावा। सोच रही ना, और बतला ले तब चली। हाँ, बस का बतलाबे? अच्छा, चला। का जीजा ब्रेक मारत आ बार बार? का मुड़वा फोड़बे का हमार? हम ना ऐसे ही घरे से प्लान बनाए निकल रहे, सढ़ुआइन के बैठाउब, ब्रेक मारब, ब्रेक मारब, बार बार ब्रेक मारब। हमार बहुत बढ़िया प्लान रहा पहले से। हाँ, चला अब जीजा। चलिए अब। हाँ। गाड़ी बंद होइगी। पेट्रोल ना डलवाए है का जीजा? तू का अतकुआत हू? अतकुआ ना, आराम से चलब। आज के टाइम पूरा हमारा है और तोरे लिए टाइम देब। ठीक है जीजा। हाँ, अब चली? चला। भैया। का हो? दूर जानते हैं, गर्मा गर्म चाट बनाए तो। चाट इतनी बेर ना बने, संझक बनत है। चाट शाम बनवत है? हाँ। तब का हुआ? ब्रेड बा? जा ले ब्रेड बा। देख भैया, देखा केठ लेही सढ़ुआइन। केठ लेबू? दे दे। दू ठे? हाँ। तोरो रहे हो? नाही, हमार न रहे, सढ़ुआइन हमार जेठ मांगे ने, तेठ दे दे। मरचा लेबू चटनी? चटनी लेबे। चटनी तो नाही, मरचा बा। दे भैया। मरचा। मरचा दे जानता है। ला, गरमे गरम बा। ले ले। यहीं खाबू, घरे खाबू? पैक कर दे। पैक कर दे भैया, पैक कर दे यार। एक खाई ने? ना, और का यार, खाई ना तो का भाई? अच्छा। गजब बोलता, खाई है ना। अरे जीजा, खा ली क्या? नहीं तुम्हारी दीदी हिस्सा बटाई। खा ले तब ना, खा ले। हाँ, रहा दे, रहा दे, रहा दे। रात खा लेंगे, खा ले। खा ले, खा ले, खा ले, खा ले। खा ले। ये बताओ, कै रुपये तोहार भाई? 25 रुपये। कै रुपये देता भाई? अरे यार, 12.5 रुपये के है। एक काम कर, जानता है? हाँ। उधार है, खाता में लिख ले, सढ़ुआइन हमार। अब बोला जिन, बेइज्जती नहीं करवावा। अरे यार, तब क्यों तोर हाथ उधार बा? अरे ठीक है यार, अब हैं देब शाम के। जब आओ तभी उधार करत है। शाम के देब, शाम के। चलो ठीक बा। हे सढ़ुआइन, आओ, चला। चला, रास्ता में खाऊ। अब आवा, जल्दी आवा। आओ, बैठे। सारे जब ना आए, तब यहीं उधार ले चला जाए खाली। भैया, कुछ कहा था का? नहीं, कुछ नहीं कहा था, जा, जा। कुछ कहा था नहीं है? नहीं। चला, चली सढ़ुआइन। चला जीजा। देखा था हमार कितना पोज बा, पैसा ना लेहन। हाँ जीजा। का भा जीजा? जानत हौ सड़ुआइन? हाँ। तोहार दीदी है ना? हाँ। अगर हुआँ चलब तो हुआँ कुछ बात करब तो उसे कुछ बोलब ना, अगर सही बात करत रहब ना तब वो शक करिहैं। तो यहीं रोकत है, यहीं थोड़ा बातचीत कर लेवा जाए, तब घरे चला जाए। हाँ, ठीक कहत हा जीजा। हाँ, रुका। सड़ुआइन, जानत हौ? हाँ जीजा। फूल उल लेहे नहीं, तो प्रपोज कर देइत। अरे का जीजा, रहाई द्या। तोका हम पहले देखे ना, नहीं तोहिन से हम बियाह कर लेइत। तोहन जौन तोहार दीदी नाई है ना, ओन काव कही जात है, बड़ी के रहेन और बड़ा हमहू रहे, तोरे घर वाले हमसे कह देहन। त हम मत बौरा रही जीजा, वहीं बगलिए मऊ खड़ी रहे, तोका देखान ना का? तब तू बच्चा रहो, छोटवार रहो तब। हाँ जीजा। तब वही बात ना। ई बात है, दीदी बहुत शक करत हन, कहत हन जीजा के लगे अपने ज्यादा बोला बतला जिन करा करा। लेकिन तू उनकर बात बिल्कुल न मानू, हमरे लगे चपकी रहू। ठीक है जीजा। हाँ, और कुछ? और कुछ ना जीजा। ब्रेड खाए हो ना, तोका संझा के लिया चलो, हमरे यहाँ चाउमीन बहुत फेमस आए, तोका चाउमीन खियाउब ना, तो मजा आ जाए। जीजा? अरे पूछा जिन, तोका देखा डेली, कौनो दिन चाट, कौनो दिन फुल्की, कौनो दिन चाउमीन, बर्गर, पिज्जा, मोमोज, तोका खिया के एकदम ना बोच के रात तू हमरे यहाँ से जाबे नहीं करबू। अरे जीजा, इतना सब चीज खियाउबा ना, दीदी शक हो जाए, हमका भगाए देंगे। भगाइए ना, कुल ठीक है। देखा, तोसे हमसे प्यार है, तोका हम बहुत दिन से लखत रहे, तू हमरे घरे आवा, आज मौका मिले बा। हम यही बहाना मार के तो अउबे भए हैं। हाँ, लेकिन एक चीज बा, थोड़ा बरस के जा करा, तोहार दांत ना सही बा, साफ कम दिखात बा। चला बैठे, अब चल जाए। प्यार करा था जीजा हमसे तो। अब चला बैठे, चल जाए ना भाई, कहीं कि कहाँ रह गया है। हाँ जीजा। हाँ, बैठे। चली? चला। हाँ, बैठे। अच्छे से बैठू चपक के। ठीक है जीजा। हाँ। भगवान जाल हमार सुन लेन, ऐसन सड़ुआइन मिली ना, भगवान के 5 किलो लड्डू चढ़ाउब हम। चला जीजा। आ गया जीजा। हाँ सड़ुआइन, आ गया, उतरा अब। और एक बात सुना। हाँ। अपने दीदी कुछ बताऊ ना। ठीक है। हाँ, चला, तू चला, हम आवत है, चला। सड़ुआइन हमरे मन के मुताबिक निकरी, बस सड़ुआइन जान ला बिल्कुल हमार साथ देत बा। अब तो हमार काम बनब, अब हम अपने मेहरारू को बिल्कुल लखबे नहीं करब, अब हमार फोकस सीधे सड़ुआइने पर रहे, बस। चला सड़ुआइन, चला। ए, रुको, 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 सड़ुआइन। हाँ। ये सब का हुआ है? तू आराम खड़ी रहा, बस, होइए। करे ई का हुआ? आरती उतारत रहे। अरे ससुर भाई, एक राफ्टा मारे तोका आरती उतरवाउब हम। ससुर तोका और कौनो काम नहीं, खेतों में आके रहे रे? गा रहे हैं। बाबू, बाबू कहाँ हैं? बाबू वहीं बाटेन खेतों में, मेड़वा वही बान्हत रहे ना, कहन जा पानी लेता हुआ। ससुर यहाँ आरती उतारता, जा लेके पानी। का बकवास करत जात जाता है? आइ गयो बिट्टी? हाँ दीदी, आइ गए। खुशी रहा, बनी रहा। आओ, ठीक बाटू? हाँ, ठीक है। हाँ, तोहार जीजा कुछ तोरे साथे रस्ता में करेन त नाही? नाही, कुछ ना करेन जीजा। धक्का धुक्की त नाही मारेन? नाही, एकदम ठीक ठाक रहेन। एकदम से पगलेट है का, हमरे पर शक कर तू। सड़ुआइन से पूछा, सड़ुआइन बिल्कुल टच नाही करे, गाड़ी कितना पीछे में गैप रहा, एकदम पीछे बैठे रहे, हम एकदम आगे बैठे रहे हैंडले पे। अरे चंडाहू, कुल तोहार हरकत जानी थी, जाना कि नाही, ओका समझाए होबा रस्ता में। पूछा, समझा, समझा ना ये। अरे नाही दीदी, टेंशन मत ले, कुछ ना कहेन, धक्का धुक्की ना देन हमका। देखा। चुप रहा, ज्यादा जीजा के तरफदारी ना करा करा। हियां से गए, इनका सीधा लिया गया, रास्ता में कुछ खिया पिया ना है, पूछ ला। कुछ खिया नहीं? नाही, कहेन जा तो दीदी बिस्कुट रखे हुई हैं। कहो। और का? का करे, हमरे बिट्टी कुछ पानी नहीं पिया पाया, हाँ? पियाओ तो अपराध, ना पियाओ तो अपराध। अब अगर पिया दे तब का तू का करे खियाया होगा, तब शक करे लग तू। तू अपने हाथ से तोहे ना कह रहे, तू देवाई दो तो एक ही बोतल और एक डब्बा मिठाई अपन खात पड़ी रहत आराम से। तो ना, जब हम खियाए थे ना, हाथे से खियोबे करी थे। चंडाहू ना। चुप हरामजादी, हमेशा शक करत रहती, जा लेके। चुप रे, हाँ, चलो बेटी अंदर, तुम्हें कुछ खियाई पियाई। आ देवर तू तनी ठीक से होई जा। ठीक बा। हे ससुर, हे सरवा, हे का झांकत है रे? ससुर झांका ताकी न लगाओ, ठीक है? सड़ुआइन हमार है, हाँ। ओकर देखे के सिर्फ हमार हक बा, तै पानी लेके जा बाबू के खेते में, लेके जा। आधा हमरो हक बा। अरे ससुर, तोहार बियाह हो, तोहार सड़ुआइन काम करा देबा। ठीक बा। हाँ? हे आ ये सुन पहले। हाँ। तोर बियाह हो तो अपन सड़ुआइन हमका देबे, याद है? नहीं, ना तो देबे। फिर ससुर आधा हक बा, भाग ऐसे। ये लेके जाते बाबू के दे दे पनिये। अरे ससुरवा, वही आरती उतारे हुए पनिये पीबे बाबू के, भूत प्रेत पकड़ ले। अरे कुछ ना पकड़े, फुलवा निकार धई दी नहीं है। लग जा, लग जा, मत मारी तोहार। ससुरन दो मिला है, कौनो काम का नाहीं यहाँ। बाप पड़ा है खेते में। परेशान है दू जने से। का बाबू, कहाँ भागा जाता है? ला पानी कहाँ भागा जाता है? पानी का ऑफर पर है, का करते घर ते? ओलरा रहे। ओलरा रहा है, ओलरा के समय है, काम करे समय है। का करी, अब थक गवा रहे। बड़कवा? गए सढ़ुआइन लिया आए, उहै निहारत हैं सढ़ुआइन के ऐसे बैठ के। अतई का करत रहे? वहीं ओलरा रहे, हमहू देखत ओलरा रहे। चला घरे पानी पिए, तो तुझे बताए थे आज घरे हम। चला। उठ, उठ, उठ। का बाबू? का करते हैं यहीं बैठ के? बाबू बैठे हैं, जानते हैं, हमार सढ़ुआइन आवत रहे, कहाँ नहीं गए रहे। ए, खड़ा हो। सढ़ुआइन आने जाता, सढ़ुआइन हो खेतों में के महवा किल्ले मरी। बाबू, पुरनिया मनइया काम कर दियत, का होइ गया? पुरनिया मनइया ससुर खाद बहावे के बाटे, मेड़ बांधे के बाटे, बिहान लगावे के बाटे। तो क्या करते रहे घर बैठ के? यहीं ओलरा रहे, का करी बाबू? ओलरा रहे। फरुआ उठा, धर पानी का। हाँ, धई दे। आ चला जा, खाद बहाए दे। हाँ। आए? हाँ। आ खाद बहाए, मेड़ बराबर कइले सही, बांध दे ओका। हम आए न अकेले, ठेका ना ली, नहीं, ना चले। पहले तो जाए, ना जेनु भेजते हम, बताए थिन का हम। ठीक, जाते। जाते। कहो ही बतावा। हाँ बाबू। तू का चाहत हा? बाबू, हम कुछ ना चाहते, हम थोड़ा कोई आराम करते रहे, अब्बे आवत रहे खेतवे में। अब्बे आवत, कितने देर? 1 घंटा बाद तो खेते में से आए। बाबू जानते हैं, नात बात आइन सढ़ुआइन, अगर उनका न लिया क्या, उनकर खातिर व्यवहार न करे, बिहान जाए गारी देंगे। हाँ, ना है तो सढ़ुआइन ओकर लग घुमाबे तू। तो बाबू सढ़ुआइन जब रहिन तो घुमावे परबे करे। सढ़ुआइन घुमाबे तबे। जा तो पीछे खेत में जा, जा जल्दी है। बाबू जात है अब भाई। अच्छा ठीक है, जा तो पैसे मांग के ला, झोला लेके आ, जा सब्जी लेके आ बाजार पहले। अरे तो जा पन्नी में ले लिए ना, झोला ना है घरे। चल ठीक है, हम लोग जा, चल जा खेत में, ठीक है? हाँ। हम जात है। जा। खेते फेते में ना कुछ जाब हम करें, अपन सढ़ुआइन देखब बस ये। अब सढ़ुआइन के अलावा हमार कौनो काम नहीं है। सढ़ुआइन के नहात देखब, सढ़ुआइन खाना खात देखब, उठत बैठत सोवत जागत, ऐसे कहीं हमेशा सढ़ुआइन के देखब बस। आओ बिट्टी, बैठा। और कुल ठीक बा? सब ठीक है दीदी, आपन बतावा। अपनो कुल ठीक बा। माई बाबू कैसे हैं? सब ठीक है, हाँ, उनहु से हैं। जानता हूँ बिट्टी, हमरो बहुत नैहरे जाए के मन करत, लेकिन ना टाइम ना मिल पावत, यही सब नैहरे ना जाए पावत। बाकी हमहू के माई बाबू बहुत याद आवत है। तुहुक सब याद करत हैं दीदी। जाना त याद करत होई, वो कुल छोड़ा। हम तोसे ही कहा चाहत ही ना कि हमरे गाँव में ना एहर ओहर अटकू भटकू जिन, काहे कि ना हमरे गाँव में बहुत बड़ा छिनरा मनई बसा है, ठीक है? ठीक है दीदी। हाँ, और इतने ना, हमरे गाँव से बड़ा छिनरा हमरे घरों में बसा बाटेन। के घरे में छिनरा है दीदी? अरे वो तोहार चट्टावा जीजा जोन है। अरे जीजा के बारे में ऐसे बात जिन करे, जीजा बहुत अच्छा मनई है। जीजा बहुत अच्छा है। जीजा के तू ज्यादा जाना, तू जीजा हम ज्यादा जानी थी। तू? जीजा से बिया तोहार बाबा की हमार? तोहार। हाँ, तो ज्यादा के जाने? हम जाना। तू? हाँ। ना? तब ज्यादा जिन अपन चपर चपर करू बिट्टी, जैसे कही वैसे करा करा, ठीक है? ठीक है। हाँ, और सुना जीजा अगर तोका गलती से पानी मंगावे ना, सढ़ुआइन हियाँ आवा पानी दे दे गिलास, तो तू जाऊ जिन बिना हमरे इजाजत के, हमसे पूछ लू, पानी खाना उनका सब दे हम जाब, ठीक है? तू कुछ दे ना जाबू। ठीक है दीदी, हाँ। हम तोका बताए देब। और इहर ओर कहूँ जाए जरूरत ना है, हम तुम्हें बताए दे सारी बात ना। हाँ। बिना दीदी की इजाजत के कदम भी ना हियाँ रखे का है। ठीक है। ठीक बा, तू परेशान जिन, तू बैठी रह, हम तुम्हें पानी लिया दी, पहले पानी पी ले ना। हाँ दीदी। हाँ, ठीक बा। बतावा ले, जब ये अपने आदमी की बुराई करती हैं, हमार से कितना बुराई करती हैं। रुका भाई, हम अपने जीजा के बतावत ही। बिट्टी, हैं? कहाँ चली गई बिट्टी? हे देखा हो, एक हम इतना मना करे रहे, बिना हमरे इजाजत के हियाँ हुआँ जाओ जिन, माई पहुँचते मन पता नहीं कहाँ गायब होइ गइन। इनका कहा था ना, इधर गुलछर्रा उड़ाउब छोड़ देना है, फिर बहुत पछताबू। देखी तो कहाँ गई। दीदी ना देखाती है, चलते जीजा के लगे फोन लगावे। लाग है। हेलो जीजा। का सढ़ुआइन? कहाँ बाटे? हम तो बाटी हैं बगिया में। अच्छा, हम लैटरिनिया के लगा बाटी, आवा जल्दी। किस लाइट? अरे लैटरिनिया के लगा। अच्छा, बाथरूम के लगा पिछोरवा? हाँ, हाँ, हाँ। देखा हुआँ हम ना आइ पाउब, हमार मेहरारू जानता हो शक करत है, अब है पकड़ के कूट दे। हाँ, ई बात तो है जीजा। तू एक काम करा, पिछवारे वैसे से चली आवा, जानता हूँ, बागी में बाटी हम। ठीक है जीजा, हम आवत ही रहा। हाँ, उसे चरी के पीछे से आ जा तुरंत। ठीक है। बिट्टी, लैट्रिन बाटे का? बहरे से लैट्रिन बंदी है। लैट्रिनियो ना, ना बाथरूम में बा, कहाँ चली गई? अगवारे पिछवारे तो ना बैठी बा। बिट्टी, इनका भतार गाड़ू कम से हम पानी लेके घूमत ही, पीछे पीछे बिट्टी बिट्टी करत ही। ए, पता नहीं कहाँ माई गायब बाटिन। बिट्टी, कहूँ बगिए के साइड तो ना चली गई, हवा पानी ले बरे। हमहू जाते देखे बगिए में। पता न कहाँ सढ़ुआइन रह गइन, उनका जल्दी से आवे के ना आई। का का जीजा, टट्टी करे बैठा है का? तोहार इंतजार करते, तोरे दीदी के डर के मारा हियाँ बैठे ही। अच्छा। बैठे जल्दी। जानत हौ सड़ुआइन? हाँ जीजा। तोका देखे जाल हमरे जिगरा में ना एकदम बिजली दौड़ि गई। अब तोहे बिना हमार दिल लाग नहीं पाए, आज ना रात भी हम सोउब ना। हाँ। हाँ, अब तोहार दीदी इतना शक करत, इतना शक करत हरामजादी ने। सही बात है जीजा। और एक बात कहेन, हमरे बिना इजाजत के अपने जीजा के ना पानी, मतलब कुछ जिन दुहू अपने जीजा बहुत हरामजादी, इतना हरामजादी ना, आगे पीछे हमरे लगी रहे, हमेशा शक करत रहत, हमेशा, ये जान ला तू। सही बात है जीजा। और बात सुनो, हमार मूड खराब केन, उनका हम देब छोड़। अब तोसे हम बियाह करब, बिहान हमरे साथे भाग चला, मंदिर में चला, बियाह कइ लेई। नाही जीजा, हमरे दीदी के छोड़ा जिन। का भा? नाही बतावा, हमारे अम्मी पापा कितना बदनामी हो, कहियाँ बताओ, उनके बहिनिया गई ही और उनके घर तोड़वाए देस। नाही जीजा, हमका ऐसे जिन करा, हमरे दीदी के छोड़ा जिन। अरे जब जान पाई तब तोहका ना तोरे साथे भाग आई। नाही जीजा, हमरे दीदी के छोड़ा मत, कहत ही ना, ऐसे मिला जाए अपने से, हम आउब अपने घरे से, ऐसे प्यार मोहब्बत बना रहे जीजा, तब हमरे दीदी के छोड़ा जिन। चोरी चोरी मिलबू? हाँ जीजा। कौनो दिन देख लेन तो हमका कूट दे पकड़ के। अरे देख ना पइहैं। हाँ। बहाना मार देब ना। चला ठीक बा। का भा जीजा? बिट्टी, ए बिट्टी, हे भैया हे, तू यहाँ बगियो में कोनो लड़की देखे, हाँ? हाँ, देखे। कहाँ देखे, हाँ, बतावा रच के? ये बगिये में, पर ओकर साथ एक आदमी बाटे। आदमी? हाँ। कौन आदमी, पहचानत है? हाँ। के आ? तोहार आदमी। हमार आदमी? हाँ। चलो ठीक है भैया, जा तू। ठीक बा। एका हम मना करत रहे माइयो के कि जीजा के पीछे जिन पड़, जीजा के पीछे जिन कर, लेकिन नहीं, जीजा के चक्कर में आखिरकार फंसिन गई। इनका पकड़े के बाद झोंटे उचारब धई धई। आवत ही, रुका। का भा जीजा, काहे के रिसियाई गया? तू ऐसे बोलत ही हो, हम रिसिया जाबे करब। अरे सॉरी जीजा। सॉरी वारी ना, जब हमका एक पप्पी दे तब हम मानब। ठीक है जीजा। हाँ, आवा। अच्छा, पप्पी देबू जीजा के? खड़ी हो, खड़ी हो। तू नदी गाड़ू, तोका का कहे रहे? हमरे बहिनी के साथे सही से रहा तू। जब तू लिया जात रहा ना, तबे हम कहे कि तोहार नेचर नियत ना ठीक है। और तू माई आई हो हियाँ हमार घर फोरे बरे। अरे नहीं दीदी। अपने बहिनी के घर नाश करबू, अपने बहिनी के जोन है मनसेधू के ऊपर बैठबू, हमरे भतारे के ऊपर बैठबू। हाँ? अरे गलती हो गई दीदी, माफ कर दे। तोका नती गाड़ू, तोका हम ना इतना विश्वास करे रहे हैं, लेकिन हम ना जानत रहे। तोका मइयो समझा रहे ना, तोर जीजा पक्का छिनरा बा, तब तो कहूँ, "नाही जीजा, नाही दीदी, जीजा बहुत नीक हैं, जीजा के तारीफ करत रहो।" हम बताई, अब तोसे बियाह की नहीं, यही इनहू से बियाह कइ ले, हमार दुइ मेहरारू हो जाई। बियाह, एक मेहरारू खिया, औकात ही नहीं ना, औकात ही ना, दुइ मेहरारू रखबा मुंडा हूँ। आ तोका चला घरे बताई थी। अरे दीदी, माफ कर दे, अम्मी पापा के जिन बताऊँ। चला, आजे का तोका खेदब, तू बहुत भतरासी, यहाँ तोहार बियाह हम करवाए छोड़ब। चल घरे, ते घरे चल। अरे। अब तू ये बतावा, तू ऐसे हरकत काहे करे, हाँ? हमें कोनो कमी बा? हाँ? तोरे अंदर कमी ना है, लेकिन जौन सड़ुआइन बा ना, बड़ी निक बा। बहुत निक बा? हाँ। मेहरारू ना निक बा, नदी गाड़ू? तू कम निक लागत हो। हम कम निक लागी थी? सड़ुआइन ज्यादा निक लागत है। चला, तोका घरे बताई थी। चला, तोरे बाप से आज ओरहन देई थी। छिनरा बेटवा पैदा करे बाटी। चला, हमार जिंदगी नाश करता हो।